रेलिया बैरन पिया का लेहे जाए हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन पिया का लेहे जाए हो, रेलिया बैरन। जौने साहेबवा कई पिया मोरा नौकर, जौने साहेबवा कई पिया मोरा नौकर। पिया मोरा नौकर हो, पिया मोरा नौकर, जौने साहेबवा कई पिया मोरा नौकर। गोलिया लागै, गोलिया लागै, साहेब मरी जाए हो, गोलिया लागै। गोलिया लागै, साहेब मरी जाए हो, गोलिया लागै। आही रे मोरी मैया, लागत बा बड़की जीजी बड़कऊ की याद मा एकदम बेहबल होई गए हैं। अरे त 4-5 साल होई गवा, बड़कऊ घरहिन ना आए, एको दिन दर्शन तक ना दिहिन कि चली अपने मेहररुआ के देखि आई, कैसे बा कैसे ना, त बेहबल ना होइहैं हो ललका जीजी? अरे त एमा गलती केकइ बा? गलतिया त यही बड़किन जीजी के बा ना। बड़कऊ त अपन यही घरे रहत रहे, कमात रहे, खात रहे, ये खेती बाड़ी करत रहे, बढ़िया घर दुआर देखत रहे, एनहू के देखत रहे, एनही त मार छरछरान रहिन। जा परदेस कमाए, जा परदेस कमाए, रुपया कमाए के लावा, हमें रुपया चाही, हमार शौक नाय पूरी हुअत बा, हमार सिंगार नाय पूरा हुअत बा, हमें गहना चाही, हमें नीक नीक साड़ी चाही। अब बहिनी कि तउ शौके सिंगार के सुख पइहैं, कि तउ मनसेधुए के सुख पइहैं, दुइनो सुखा थुअरौ पइहैं। बतिया त तू सही कहत हउ ललका जीजी, लेकिन एक बात और बाटे। 1-2 साल खूब शौक से रही बड़की जीजी, खूब उड़ी, खूब गहना गुरिया पहिर पहिर झमकाई। अरे बहिनी, शुरू शुरू में बड़काऊ जब गए हैं परदेस, अरे राम राम, हर महीनवा एक साड़ी खरीदे, हर महीनवा एक गहना खरीदे। जवन जवन साड़ी पहिर पहिर बहिनी, जवन साड़ी पहिर के मनई बराती जात है, तवन साड़ी पहिर के जीजी घास काटे आवती रहिन। 5-5 हजार का साड़ी पहिरती रहिन। लेकिन ललका जीजी, 2 साल में इनके कुल शौकिया बुताई गए। देखत नाय है उ, यह सैती एकदम जैसे इनके केहू हइया ही नाय ना, ना बार झारे कहियो, ना सिंदूर टिकुली करे, ना शौक सिंगार करे, ना नई नई साड़ी पहिरे, कुल शौकिया जैसे इनके हेराई गए। जौने सहरवा मा पिया कै नौकरिया, पिया कै नौकरिया हो, पिया कै नौकरिया, जौने सहरवा मा पिया कै नौकरिया, जौने सहरवा मा पिया कै नौकरिया। अगिया लागै, अगिया लागै, सहरा जरी जाए हो, अगिया लागै। अगिया लागै, सहरा जरी जाए हो, अगिया लागै। भागा बहिनी, जिज्जी तो एकदम इतना गुस्साइ गए हैं कि का का ना इनके मुँह से निकरत बाटे। अरे बहिनी, केतना हुए, आपन मनसेधू मनसेधुए हुआ थे, जानियो। अब 2-4 दिन की ताई ना, एको घंटा ताई मनसेधू डोल जात है घर से, त मना ही नाई लागत। अब बतावा, 5-5 साल होई गवा, बड़काऊ शहर से अउबे नाई किहिन, त सोच लिया बहिनी, जिज्जी कवन हालत भई होए। हाँ, उ तो सही है कहत हउ ललका जिज्जी। हे ललका जिज्जी, आवा चली बड़की जिज्जी के लगा, कुछ पूछा जाए। देखी बड़काऊ फोन वोन करत है कि नाय, कहिया अइहैं वइहैं कि नाय अइहैं, वही परदेसवे में बरइहैं। हाँ, हाँ, चल पूछा जाए, नहीं तो बड़की जिज्जी बतइहैं ना। अब ये सैती तो अपने सबसे बोलबो नाय करतीन ढंग से, का जानी का होइगा बा जिज्जी का। जिज्जी, ए जिज्जी, का बा, का बा जिज्जी के बहानी है उ? अरे जिज्जी, ई कहत है ना कि तिनची बरवा अरवा झारी लेहे होतू, टिकुली सिंदूर कइ लेहे होतू, तंची मेकअप वेकअप कइ लेहे होतू। तू तो दादा एकदम से जैसे लागत बाटे उ होई गए है, तोरे केहू आगे पीछे हइये नाई, नाई से बनी है। हाँ, त के बा हमरे आगे पीछे? केहू बा? केहू देखात बा तुमका? जब ना केहू आगे पीछे बा, त और का करी? के करी ताई शौक सिंगार करी? के बा हमरे? के करी ताई मेकअप करी? के हमार मेकअप देखे वाला बा? अरे जिज्जी, तोहार रही बात बना बा, तोहार सुहाग बना बा, बड़काऊ त वहीं हइये अहैं। मान थई भले परदेस अहैं, लेकिन जिंदा त अहैं। बड़काऊ नाई देखत अहैं जिज्जी, त कम से कम गउँवा देसवा के मनई त देखत अहैं। अभी ऐसे तू बनी रहबू पगलवन खान, तब सब का सोचिहैं? सोचे दिया जे जवन सोचे, सोच के केहू कुछ कइले, हमार केहू दुख दूर कइ दे। हमरे दिल पे का बीतत बिया, कैसे हम जियत हई, कैसे हम रहत हई, कैसे हम खात पियत हई, ओका केहू देखे आवत बा, ओका केहू पूछे आवत बा? जे जवन कहे वही वजिया कहे। अरे जिज्जी, हमरे सब हई नाय तोहार सुख दुख पूछे के नाय, कौनो दुख हुए तो हमरे सबका बतावा करा। और का जीजी, हमरे सबके सुख दुख में तू शामिल हुअत हू, त का हमरे सब तोहरे सुख दुख में शामिल ना हुअबै? अरे ललकी दखिनाई, का हम बताई तोहन से आपन दुख। एतना एतना साल होई गवा एक जने परदेस चला गए, का उनका आवे के नाई चाही कि चला आवे देखे हमार मेहररुआ खाती ब्या कि नाई खाती ब्या, जियती ब्या कि मरती ब्या। एतना एतना साल केउ परदेस करत है बहिनी? अच्छा हे जीजी, तो फोनवा वोनवा तो करते होइहैं बड़काऊ ना? तू तो कहबू बहिनी फोन नाई फाटा करत है। जब हम फोन लगाई थी तब भले बात कइलिए, नाई अपने मन से कहियो नाई कहते कि लावा फोन कइके हाल चाल ले लिए अपने मेहररुआ के। अरे तो जीजी, कामे में भिरा रहत होइहैं बड़काऊ, ड्यूटी पर रहत होइहैं तो का हरदम हरदम फोन करें? मानत हई बहिनी, कामे में बिजी रहत है, तो का संझवा सबेरवा नाई छुट्टी पौते, दुपहरवा खाना वाना खाए के ताई नाई छुट्टी पौते? कम से कम दिना भर में तीन दाईं तो फोन कइके हमार हाल चाल ले लियावा करे। नाई तो बहिनी, एक्कौ दाईं जब कहा फोन करत हुए। अरे तो जीजी, जब बड़काऊ नाई फोनवा करते, तो तू ही फोनवा लगाए के हाल चाल ले लियावा करा, और अपन हाल चाल दे दियावा करा। अरे बहिनी, हम तो करबे करी थी फोनवा, दिना भर में पचासन दाईं फोन लगाई थी, लेकिन जब कहा फोन उठावत हुए, कब्भा कब्भा उहे उठाए लेइहैं तो उठाए लेइहैं, कहिहैं अभी हम काम कर रहे हैं, अभी डिस्टर्ब मत करो हमको। बतावा बहिनी, केतना ये काम में बिजी होई गया है, 24 घंटा ये कमाते ही रहत है, 2 मिनट फोन में बतलाए नहीं सकते हम। अच्छा चुप रहा जीजी, रोवा जिन, तू रोवत हू जीजी ना तो हमार करेजवा फाटी जात है जीजी, ना रोवा जीजी। का बताई ललका दखिनहा बहिनी, यही जान लिया ना, ये सैती हमरे खाना नाई खवाए खाई जात बा। 24 घंटा वनही के ध्यान चढ़ा रहत है, 24 घंटा। जब मैं खनवा खाए बैठी थी बहिनी, लागत जैसे खबवा हमहिन का खाई जाए। रामधे एक्कौ करवा खनवा नाई खाई जात बहिनी, देखत हऊ दिन का दिन कमजोर हुआ चली जात है। हाँ जीजी, सही कहती हऊ, एन्हन बीचे ढेर दुबराइ गए हऊ। अरे त जीजी, एतना काहे टेंशन लेहे हऊ? आखिर बड़काऊ कमाइन त गवा है, कमाए कमाए रुपयवा पठौते हैं, आपन तू ही हियाँ नीक नीक बने बने खावा करा, जैसे पहिलवा पहिरत रहू नीक नीक, आपन घूमत टहरत रहू, वैसे आपन घूमा टहरा ऐश करा। रुपयवा कमाए कमाए भेजते हैं, कवन तुहे टेंशन आई भाई? ई बतावा दखिनहा बहिनी, जब हमार जियरा न नीक रहे, मनई न लागे कौनो चीजिया में, त रुपयवा धई के हम का करबै? रुपयवा लइके चाटब? कम से कम बहिनी, प्रेम से बतलाइ लिए संझा सबेरे 2-4 घंटा, त हमरो जियरा आन होई जाए, हमरो मन लाग रहे। लेकिन बहिनी, जैसे फोनवा उठइहैं, कहिहैं, "हाँ, हेलो, हमको काम करना है, हम बिजी हैं।" तुरंते बहिनी फोनवा काट दिया थे जानियो। हे जीजी, एक काम करा ना, बड़काऊ के लगे फोन लगावा, अब कहि दिया कि चला आवे घरे, आवे दुइ एक आध साल अब घरे रहे, तब वही लागे फिर जइहें कमाए। अरे बहिनी, तू जानत हऊ हम कहबे नाई करी, कहत कहत थक गएन बहिनी, लेकिन आवे के नावे नाई लियत है, कहत है तू वहीं रहा, हम आउब आउब ना। जब कहिया रोवे वोवे लागी थी, तो कहिया रोवा ना, पैसा भेज दिया था। तुरंते बहिनी वह पैसा भेज दिया थे, लेकिन आवे के नाम नाई लेते। का बताई ललकी दखिनाई, हमार जियरा नाई लागत बा। का जानी कौनो का राखी वाखी तो नाई लीन वही बम्बई में। अरे हाँ जीजी, ये मनसेधुअन का ना कौनो भरोसा नाई ना। जान लिया बहिनी, बम्बई बम्बई में बहुत खतरा रहत है, मनसेधु अकेले रहत है। ऐसे ना हमरे गउँवा के एक जने रहे हैं, उनके बहिनी दुइ ठो लड़िका रहे, दुइ लड़िका रहे, और चला गए बम्बई, 4-5 साल अउबे नाई किहिन। तब बहिनी इनका मेहरारू जवन रही, देखत देखत थक गए, फोन करत करत थक गए, अउबे न करे, अउबे न करे। जब बहुत हुए तो पैसा वैसा उहे भेज दिए। अब देखत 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 बेचारी होइ गए परेशान। तब टिकट कटाइस या चली गए बम्बई। अरे राम राम, जाए के देखिस तो मेहररुआ राखे रहे, अब ओकरे एक ठो बिटिया रही। वही लागे जीजी, जान लिया, ई गउँवा वाली मेहररुआ पहुँची गए, सहरवा वाली रही, मनसेधुआ रहा, दुइ लड़िका अनका, एक बिटिया वनका, जवन कचर दुम मची, ऊ झगरी के झगरा, ऊ झगरी के झगरा। अरे राम, का बताई जीजी, मौका पर हम बम्बई में रहेन, वहीं बगलिए हम रहती रहेन। हमरे कलुआ के बापा लइ गए रहे हमका जीवदानी मैया के दर्शन करावे के ताईं। कहिन चला एक आध महीना घूमि आवत आयु, उहे हम गई रहन। अरे जीजी, जवन मेर, जवन झगड़ा, जवन झगड़ा, ऊ कहे कि हम मर जाई, तई रहू, ऊ कहे तई रहू, हमहिन मरि जाई। तब के जीजी, ऊ कहे तई हमार जिंदगी खराब कइ देहे, ऊ कहे तई हमार जिंदगी खराब कइ देहे। उ कहे तोरी जाति हम मरि जाब, उ कहे तोरी जाति हम मरि जाब। तब के जीजी मनसेधुआ कहत बा कि एक काम करा, तोन्हन रहा, हमहिन मरि जाई। अरे राम राम, का कही जीजी, जवन का चाहिन वही, जवन का चाहिन वही, थाना पुलिस होई गवा, और लड़िकई जवन रहे वही हक्का का बक्का। वन्हन के तो समझाइन में ना आवे कि कवन डरामा हुअत बाय। बतावा बहिनी, इनके सबके चक्कर में लड़िकनौ का जिंदगी बर्बाद। अब बर्बाद होबे करे बहिनी, नवई सुख से रहिहैं, नवई सुख से रहिहैं, तो गेदहरे कैसे सुख से रहि पइहैं? मारा बहिनी, यही मारे मनसेधुन का भरोसा करे लायक नाय रहत। हाँ, मनसेधु जाए परदेस तो साथे जाए, आवे घरे तो साथे आवे, तबे जान ले भलाई बाय। अब बहिनी जेकरे खेत बारी रहे, घर दुआर केहू देखे वाला न रहे, चार ठो चौवा चांगर रहे, गोरू बछरू, त कहाँ के बम्बई जाए पाए कूद कूद। अब इहे त बहिनी देखत हऊ, 4-6 बीघा खेत बा, चार ठो भैंस राखे है, दुई ठो गाय बा, पड़वा बा, एक ठो पड़िया बा, और 10-12 ठो छेड़ियो पाली ले है, और दुई चार ठो मुर्गी है। अब बहिनी इतना भरम जाल हमरे जीव का बाटे, कुल छोड़ के कहाँ हम मनसेधू के साथे पीछे पीछे लागी रहबे। बतिया तो सही कहत हऊ जीजी, लेकिन अब का करबे करबू। का बताई ललकी, तै तो जवन बात बताई देहे, तोर बतिया सुन के तो और हमार जियरा घबराई लाग। अब तो हमार मना एकदम न लागे। एक काम करा जीजी, तू नंबरवा दिया बड़कऊ के, लावा हमरे सब बात करी। फुरै दखिनहा बहिनी। और का जीजी, जब तुहसे बतलावे नाय करते ढेर देर ले, तुरंते फोनवे काट दिए थे, तब कैसे उनसे कहबू कि तू बम्बई छोड़ के घरे चला आवा? लावा नंबर दिया, हमरे सब कौनो दिमाग लगाई। अच्छा ये दखिनहा बहिनी, लिया तोहरे मोबाइल नंबरवा सेंड कई दिया थई, तनी लगावा फोनवा तो देखा का कहता है। लगा दखिनही, लगा, देख गा हुआ नंबरवा तो लगाओ। हाँ, हाँ जीजी, आए तो गवा नंबरवा। अच्छा हे दखिनही, फोनवा उठइहैं बड़कऊ तो काव कहबी? काव कहब ललका जीजी, कह दियब कि बड़कऊ चला आवा घरे, और कुछ दिन घरे रहा फिर बम्बई जाया। नाही, ऐसा ना कहो, ऐसा कहबी तो अइहैं ना। तब कैसे कही ललका जीजी? कहि दे कि बड़की जीजी के तबीयत बहुत खराब बाटे, हमरे सब अस्पताल में भर्ती किहे है, अब मुँह देखे के हुए जल्दी चला आवा, ना बड़की जीजी बचिहैं ना। जा ललका जीजी, इतना बड़ा झूठ बोली? कौनो बात नहीं ने दखिनही, चाहे झूठ बोले के परे, चाहे जवन करे के परे, खाली वही आई जाए बस। चला ठीक बा जीजी, अब तोहरी ताई हमका झूठवा बोले के परे तो हम झूठवा बोलब, काहे तोहार दुखा हमसे देखी नाई जात बा। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ फोनवा तंची तो, आ हंडा फ्री कइ दे, हंडा फ्री कइ दे, हमरे सब सुनी देखी का कहत है बड़कऊ। का भा, उठाइन कि नाय? अरे जीजी, घंटिया तो जात बा बराबर, फोनवा ही ना उठावत है। कहत नाय रहन बहिनी, फोनवा ना उठावते जल्दी से। अरे लगाओ दखिनही, लगाओ, नवा नंबर हुए कि जान उठावे। अरे बहिनी, हम जात हई, वह फोनवा ना उठाइए, उठाइए ना वह फोनवा बहिनी। अरे जीजी, रुआवा जिन, रुआवा जिन, घबरा ना, घबरा ना। अब की जान उठाई लिए। लगा दखिनही, फिर से लगाओ एक दाईं। अरे बड़कऊ उठाई लिया, हियाँ मेहरारू परेशान बे, फोनवे ना उठावत है। फिर से लगाओ, फिर से लगाउते रहो, जबले उठाए न लिए तबले लगाउते रहो। का बताई, पता नाई केके फोन आटे, एकदम दिमाग खराब होई गवा। हियाँ हम मशीनी बैठा हई तो मार फोन फोन आवत बा। हेलो। हेलो, हाँ बड़कऊ, प्रणाम। हाँ, हाँ, बोलो, कल्लू की मम्मी बोल रही हो? हाँ, हाँ, बड़कऊ, हाँ, चीन्ह तो लिहा। हाँ, हाँ, हम कल्लू की मम्मी बोलत हई। अच्छा सुनो, हमारे पास टाइम नहीं है, अभी हम मशीन पे बैठे हैं, बाद में बात करना। अरे बड़कऊ, फोनवा ना धरे, फोनवा ना धरे बड़कऊ, तनी बतिया हमार सुन लिया, 2 मिनट, खाली 2 मिनट। अरे भाई, मैं काम कर रहा हूँ, क्यों परेशान कर रही हो? अरे बड़कऊ, बहुत इमरजेंसी वाली बात ही बाटे, अगर बतिया ना सुनबा त अनर्थ होइ जाए, अनर्थ। अच्छा ठीक है, बोलो जल्दी, क्या बात है? ए बड़कऊ, बड़की जीजी की तबीयत बहुत खराब बाटे, हॉस्पिटल में भर्ती करे हई, एडमिट हई, उनके खूने कमी होई गे बा, उनके सुख दुखवा पकड़ ले बा। जल्दी चला आवा बड़कऊ, नाई मुँह देखा के ना पाउबा। हाँ, कह दे तुरंते गाड़ी बैठे, नाई तो किरिया करम न करे के पइहैं। क्या? इतनी ज्यादा तबीयत खराब है? ए बड़कऊ, बहुत सीरियस है बड़की जीजी, बहुत सीरियस मैटर बाटे। न केहू के देख पावती है, न केहू से बोल पावती है, और एकदम खटिया में चपक गए हैं। जल्दी आवा बड़कऊ, नहीं जीजी चल बसी हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, फोन रखो, मैं देखता हूँ। देखे ओखे बाद में बड़कऊ, तुरंत बैग उठावा, गाड़ी बैठा। अच्छा, ठीक है, ठीक है, रखो फोन। लिया, कहि दिहन। का कहीं रे दखिनाही, आवत है कि ना आवत है बड़काऊ? अरे ललका जीजी, जवन मेर बताए है बड़काऊ तुरंते गाड़ी पकड़ लेइहैं अब्बे की। चला जीजी, अब तोहार संकट कटि जाए। अब बड़काऊ आइ जइहैं, अब रोवाई गायू ना। और का जीजी, बड़काऊ आवत है, चला तैयारी करा, बढ़िया नीक नेवर बनावा और खवावा बड़काऊ का। अरे ललका दखिनहा बहिनी, काहे न बनाउब? वनही ताई ना, तोहरे सब जनिक ताई पूरी पकवान बनाउब। हाँ। आज हम नहैले बानी शैम्पू से, आज हम नहैले बानी शैम्पू से, आवत होइहैं राजा हमरे टेम्पू से। बानी हम नहैले आज शैम्पू से, आवत होइहैं राजा हमरे टेम्पू से। अरे बहिनी, परसों फोन किहे रही दखिनाही, अगर परसों गाड़ी बैठ गवा है हमरे झिनकुआ के बप्पा, त आज घरे पहुँच जइहैं। हाँ, अरे बहिनी, कुल तैयारी कइ लिहे है, नहाए धोए के फिट होइ गयन। अब चली बढ़िया अपने झिनकुआ के बप्पा के ताई नीक नीक पूड़ी, कचौड़ी, फुलौरी, खीर ऊर कुल बनाई ली। आई हाँ बहिनी, एतना दिन के बाद आवत है हमरे झिनकुआ के बप्पा। का बताई बहिनी, हम एकदम एतना खुश हई बहिनी, एतना खुश हई कि खुशी हमरे फूले नाय समाती ब्याय। बागों में फूलों के मौसम फिर से आए रे, घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। जाई बहिनी, चटकीला खिया कहे रहन एक बाल्टी दूध लै आई, बढ़िया अगुवे दूध के खीर बनाई दी और कुल्फी उल्फी बनाई दी, फ्रिजिया में जमाई के कुल बनाई दी। आवत हइहैं हमरे झिनकुआ के बप्पा, खूब नीके नीक खवाई। अरे डार्लिंग, अभी कितनी दूर है तुम्हारा घर? बस बस बा डार्लिंग, पहुँचने ही वाली हो। वो देख रही हो गाँव जो दिख रहा है आगे, वही तो है अपना गाँव। Thank God आ गया तुम्हारा गाँव, वरना मैं तो एकदम थक गई हूँ, चलने की हिम्मत नहीं है अब। इसीलिए बोल रही थी कि एसी वाली गाड़ी घर तक लेकर चलो, मुझसे धूप में चला नहीं जाएगा। अरे तो एसी वाली गाड़ी सड़की पे चलत है, कलिया में नाहीं चलत। हमरे गाँव में सड़क नाहीं है, खाली कलिया कलिया बा, तो कौने कलिया में हलाई दी गाड़ी? चला बस पहुँचइन वाली है, अब जान लिया आइ गई घरे। ए ललका जीजी, आज आवा चली वही बड़की जीजी के उर्दम छोली लावा जाए, बहुत बढ़िया घास भई बाटे। अरे बहिनी, उर्दा फुर्दा का अपने ऐसी तैसी में हो, हरिया देखा, जवन हम देखत हई वह तू देखती है कि नाई? अरे हाँ हाँ दखिनाही, देखत हई, देखत हई, बड़काऊ तो हुए हमरी जान आवत है। अरे ललका जीजी, बड़काऊ त आवत है, ओका हमहू देखत हई, लेकिन ई बड़काऊ सथवा कवन बड़काई आवत ब्याय? सही कहत है रे दखिनाही, ई मेहररुआ कवन हुए? अरे मोरी मैया रे मैया, आ कपड़वा कैसे पहिरे बाय? अरे हे ललका जीजी, वह मेहररुआ के गेदहरवा बाटे, वह देखत है वतनी बड़ी बिटिया। का रे दखिनाही, कहूँ फुरत नाय बड़काऊ दूसर बियाह कइ लिहिन? हाँ ललका जीजी, हमहू के लागत बा, जवन कहानिया तू जीजी के सुनावत ही रहिउ, लागत बा उहे कहानिया फुरे जीजी के सथवा होई गए। चुप रहा दखिनहा बहिनी, स्कूल ना कहा जानिउ, राम ना करे ऐसा होई जाए। लेकिन त ललका जीजी देखत ही ना है, कस चपक के चलती बा मेहररुआ बड़काऊ के बगलिए बगलिए। हाँ बहिनी, देखत तो हई, लागत बा जैसे एकदम फुरे मियाँ बीबी हुए, एकदम चपक के चलत है। ए ललका जीजी, घास पात छोड़ा, आवा चली बड़की जीजी से बतावा जाए। चुप रहा बहिनी, बतावे का जाबो, जब बड़काऊ आवत हैं त घरहिन त जइहें, अब्बे घरा जइहें त खुदई देख लेइहें बड़की जीजी। अरे ललका जीजी, बड़की जीजी त अब्बे बेहोश होइ जइहें देखते भर मा इनके दूनो जने का। चुप रहो दखिनाही, त ज्यादा दिमाग जिन लगाओ, है नहीं त। अरे बहिनी, होइ सकत है केहू यार दोस्त हुए, केहू दोस्त वोस्त के मेहरारू हुए, गाँव शहर से मनई जब आवत है त बहुत मनई साथी संघाती चला आवत हिन। की जान केहू हुए यारी बगल के, कहे हुए जात है त हमरे मेहरारू के लेहे जा। हाँ जीजी, इहो बतिया होइ सकत है। लेकिन त हे ललका जीजी, बड़काऊ आए हैं, लड्डू बतासा मिठाई उठाई खाए चलबू कि नाहीं जीजी खिया? चला वैसे जीजी खबरिया सुनाई दिया जाए, वैसे थोड़ी देर रुका जाए, मिठाई उठाई खाए लिया जाए, तब चला जाए घसिया छोले। हाँ हाँ, ई आइडिया बढ़िया लगाए तै, चल फिर चल। देखो जी, अब मैं थक गई हूँ, ये बैग वैग हमसे नहीं लेवाएगा, तुम लेके चलो, मैं ऐसे चलूंगी। चलो ठीक है डार्लिंग, लाओ मैं बैग ले लेता हूँ। उफ, कितनी गर्मी है यहाँ पे, मैं तो यहाँ एक भी दिन नहीं रुक पाऊंगी। सुन रहे हो ना, मैं रुकूंगी नहीं, समझ लेना। रात भर रुकना और सुबह गाड़ी पकड़ लेना। और एक एसी का टिकट नहीं मिला होगा तो फ्लाइट बुक कर लेना। बाकी मैं कुछ जानती नहीं हूँ, मैं ट्रेन में नहीं जाऊंगी। अच्छा अच्छा, ठीक है डार्लिंग, ठीक है, पहले घर तो चलो। हाँ हाँ, वो तो मैं चल ही रही हूँ। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। का बताई बहिनी, आज हमरे झिनकू बप्पा आवत है बम्बई से कमाई के, और वह बहिनी 5 साल के बाद। आज हम एतना खुश हई बहिनी, एतना खुश हई कि तोहरे सब जनी से का बताई केतना खुश हई। वैसे बहिनी टेंशन ना लिया जाए, हमरे झिनकू बप्पा जवन कुछ लाई रही हैं, लाई, बतासा, गट्टा, रेवड़ी, रसगुल्ला, पेड़ा, कुल तोहरे सबका देबे। हाँ, बस खाली ऐसे वीडियो देखत ही रहा और वीडियो का लाइक ठोकत ही रहा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। ई लड़की दखिनही का करे गोहरावती हैं? का बताई बहिनी, एन्हन के एतनी आदत खराब बा, एतनी आदत खराब बा कि का बताई। अबहीं बहिनी पहुँचे ना झिनकुआ के बप्पा, आ ये सब जनी लाई बतासा लड्डू खाजा खाए ताई पहुँच गई पहिले। ए नहीं तो का बताई बहिनी, एन्हन एतनी दलिद्दरिन हइन, एतनी दलिद्दरिन हइन कि हम का कही। ए नहीं तो अबहीं परदेसी पहुँचे ना, लाई गट्टा मिठाई खुला ना, और लिए वाली पहिले पहुँच गई। अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, बोलत काहे नाहीं हयू? अरे जिज्जी, दरवाजवा खोला, बहुत इमरजेंसी काम बा। भतार काटिन नहीं तो हमार आदमी आवत है बहिनी आज 5 साल के बाद कमाई के, एसे ज्यादा जरूरी काम हमरी ताई का बा? ये सब जनी काई कौन इमरजेंसी लेके आवत हैं? ए नहीं तो। अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का वा बहिनी, का वा, दुनो जनी जीव के आफत कइ दे हो। हमरे झिनकू बप्पा पहुँचे वाला हइहें, हम नाश्ता पानी की तैयारी करत रहन त तू सब जनी का जनी का गोहरावती है हरदम। अरे जिज्जी, अरे जिज्जी, उहे बतावत आइन हमरे सब तुमका। हाँ जिज्जी, हमरे सब कहन चली समकेरे बताई दी, जौने नाश्तवा तिनची बढ़ाए के बनाई लिया। काहे से तो बड़काऊ सथवा एक ठो मेहरारुआ आवती बिया। मेहरारू? अरे बहिनी, कैसे मेहरारू आवत बिया? हाँ जिज्जी, एक मेहरारू आवत बिया बड़काऊ सथवा। आ एक ठी बिटिया लेहे बा। राम जाने जिज्जी, तोहरे रिश्तेदारी मा का हुए कि बड़काऊ के रिश्तेदारी मा का हुए। आ चुप रहा तू बहिनी, हमरे रिश्तेदारी मा का के चला जाए, तोहरे बड़काऊ साथे आवत है। वो नहीं कि केहू रिश्तेदारी मा का हुए की जान। अरे रुकी रहा जिज्जी, रुकी रहा, हिलावा ना, ना पट्टिया टेढ़ा होइ जाए। का रे दखिनही, हमका का भवा बाटे, का करे हमरे पट्टी वट्टी ते बांधत है? चुप रहा जिज्जी, भुलाई गयू का? बड़काऊ से कहे रहन कि तोहार तबीयत खराब बाटे, तब्बे तो भाग के आवा है। अब अब्बे तुमका देखिहैं तू भली चंगी है, तब तो गाँव वालन के ऊपर विश्वास ही न करिहैं। कभो हैबी दैबी पर जाए, बलाउब हमरे सब तो अउबे न करिहैं। अच्छा, तो ये करे ताई पट्टी बांधत है, चल ठीक बा, फिर बांध ही दे। अरे हे बड़की जिज्जी, पट्टी वट्टी बंधाई लिए हुआ तो तनी वहरिया देखा, वहाँ आइ गए बड़काऊ। अरे मोरी माई रे माई, ई हमरे झिनकुआ बप्पा के सथवा मेहरारू कवनी आई बा? अरे बड़की जिज्जी, अब खड़ी होइके लखत का है? बड़काऊ आए है, ढरकावन अरकावन दिया जल्दी। हाँ जिज्जी, ढरकावन अरकावन दई के जल्दी बैग खोला, हमरे सबका मिठाई उठाई दिया, खाई चली घास छोले। चुप रहा तू बहिनी, तोहरे सब जनी के मिठाई मिठाई परी बाटे, हमार तो आधा जियरा ही निकरी गवा। रतिया दिना बहिनी एक्कै सपनवा देखत रहन, का जनी हमार उ सपनवा सच तब नाय होई गवा। ई जवन अपने अखिया से देखत हई, का जनी फुरा या कि झूठा या। का बताई बहिनी, 5 साल से हमरे झिनकू बप्पा बम्बई से घरे ना आई रहे। यह जान लिया, इनके याद में हम झुराए के आधी होई गए। अब बहिनी एतना फोन केहन, एतना फोन किहन, लेकिन कहिए नाव ना लिहिन आवे का। उ तो ललकी दखिनही झूठ बोल के तो इनका बलवाइन। अब देखत हऊ बहिनी, अउबो किहिन तो हमरे जीव का आफत लेके आया है। पता नाहीं बहिनी कवन मेहरारू लइके आए हैं। का जनी बहिनी केहू रिश्तेदार हुए कि साथी बराती हुए, के हुए के ना हुए। का बताई बहिनी, जब तक हम जान नाहीं जाती तब तक हमार जियरा एकदम ऐसे धुकुर पुकुर करत बा। झिनकू के बप्पा के देखे ताई बहिनी, जतने उतावली भई रहन, जतने खुशी रहन उनका देखे ताई, उतने बहिनी हमार खुशी से भेराई गए। हे बहिनी, भगवान से मनावा सब जनी कि जवन कुछ देखत हई उ झूठ हुए। हमार मनसेधू अस कुछ ना करे हुए हमरे साथे जवन हम सोचत हई। भैया बहिनी लोग, आप सब जने का सोचत हैं कि बड़काऊ बड़की जीजी सौतन लाया है कि केहू रिश्तेदार हुए कि के हुए के ना हुए? एका जाने ताई भैया बहिनी लोग, आप सबका देखे के पड़े अगला एपिसोड। तो भैया बहिनी लोग, एका अगला भाग आए कल, और देखे के ना भुला जाए, काहे से अगला वीडियो बहुते मजेदार बा, बहुते रोमांचक बा। तो भैया बहिनी लोग, कहानी जौन देखत हैं आप सब, ओकर नाम बा पति के कीमत। एकरे पहिले एक भाग आप सब देख चुका है, दूसरा भाग ई आ, और तीसरा भाग आप सबका कल देखे के मिले। तो चलत ही भैया बहिनी, कल फिर मिला जाए, तब तक आप सब खुश रहे, मस्त रहे और देखत रहे हमार कॉमेडी चैनल। तो भैया बहिनी लोग, जिज्जी के जिंदगी में काव काव हुए वाला बा, जिज्जी के पति दूसर पत्नी लाए हैं कि जिज्जी के बहम हुए, का हुए काव ना हुए, एका सब जाने के ताई अगला भाग जरूर देखत जा। आज के कहानी नीक लाग होए तो वीडियो का लाइक जरूर करत जाया, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाया और चलते चलते प्यारा सा कमेंट जरूर लिखत जाया।